का बे? हाँ भैया। निरहुआ कहाँ गा बे? पता ना भैया। अबे यार। और भैया दीपू? बढ़िया भैया, बैठा यार। और भैया, का हाल बा? सब बढ़िया है भाई। ई बताओ, कमलवा कहाँ बा यार? पता ना यार भाई, तुहिन दुइ जने बैठा। अच्छा हाँ यार। का भा? आज नौकरी की इंटरव्यू दे गया। ओ ससुर, प्रधानमंत्री होइ गया, कुछ न पैसा लात खाए। देखा, हमें तबही पता लागे। यार, जौने दिन आए ना, बेइज्जती करा दे यार, बहुत ओका लगे बैठे दे लायक नाहीं है यार। हाँ। अबहीं आए, बड़ी बड़ी बहाए यार, देखे। अरे यार, कमलवे तो आए यार, वो दिखाता है। हाँ यार। आओ देखी तो। नाही उ ना बे, कौनो भिखारी आवे, देख दा कपड़ा सपड़ा फाट फूट हाँ यार, कपड़ा उपड़ा फाटा। अरे भाई, भीख ऊख मांगे, हाँ, काम। पैसो नहीं ली, नहीं एको जने। हाँ। मारा सारे के। अरे माई, अरे मोरे भैया, अरे माई। अरे माई, अरे भैया। ए बे, ई तो कमलवा या। ए कमल, ए कमल। हाँ बे, हाँ, उहे हइये अटे कमल। ए कमल। अरे बे, उ कमलवा ही अटै। भाग सारे, फाट फूट आ, कमलवा मेंटेन। अरे लागत है मारा उरा गा है। भाग सारे, भिखारी आ बे। अरे बे, उ कमलवा या पुज्जा। ना बे, भिखारी आ सार। अरे एक दाँय चलबा देखबे तो। हम ना जाबे यार, पैसा ना ली नहीं हम। अरे जिन दे, हाँ, हम दइ देब पैसा, ठीक है? चलो ठीक है, चलो। लेकिन हम पैसे भिखारी शिकारी लेके जाए ना यार, हाँ, तुम सबके चक्कर में यार, बस। देखा एकदम कमलवा ही लागत है। हाँ बे। अरे कमल, ओए कमल भैया, ए भैया कमल। अरे भैया हो। अरे यार कमल। हाँ भैया, अरे यार। का भो यार कमल भैया? अरे यार भैया यार। अरे भैया दीपू। का भो यार कमल तोका? का भा का? हमका का करे मारा था? हम कौन तोरे ससका ही यार? ससका? बता, बता। मारा का तो और लात खाया, आया है यहाँ हमरे सबके ऊपर गुस्सा झारा था। हाँ यार, तोका सबका मुँह हेरत ही यार। हम सब यहीं रहे यार। अरे कौन भिखारी है? तै क्या है रे? हम बच्चा ही। कौने जानवर का बच्चा है? हमारा नाम बच्चा है। अच्छा, ये बच्चवा या का? हाँ, बच्चवा या। अरे मोरे भाई। का भो यार कमल? अरे यार, हम गए रहे नौकरी हेरे। हाँ। और ऑफिसवा में मलिकवा बैठे रहन। तब? हमका कहे पढ़े लिखे अहा। हाँ। हम कहे, जौन भैंस एसी में बैठ के इंटरव्यू ले आया है हमारे। हाँ। पढ़े लिखे हो तो तोरे लगे का करे आइते? सही है। सरकार के लगे सरकारी नौकरी करे चल गए हो। अच्छा। तो? तो का? सरवा अपन सिक्योरिटी गार्ड बुलाए, बहुत, अरे वाह, ऐसे भैया, ये तो खदेरे रहा नरवा तक यार। हियाँ इतनी दूर तक? मोटरसाइकिल से खदेरवा रहन भाई, हम भागत भागत ही नारे में देखे, नारे में भाग गया। हम कहे, हमरे कति वाले मिल जाए का, बता। हम तो सोची यार कमल भैया, कुकुरे के मुँह से रोटी एक तो छोड़त रहे। हाँ यार, तार हालत ऐसे नहीं है एकदम। कुकुरे के मुँह इतना हालत गिरी है, मार मार सारे हमका एक हलुआ बनाए हैं यार भैया यार। आवत रहे ना यार, हाँ। रस्तवा में सारे भिखारी खड़ा रहन, कहन, "आओ भैया आओ, हमरे किनरवा, हमरे जौन है यहीं बैठ गया किनरवा बगलिया सड़किया पे।" इतनी सारे भिखारी समझ के भीख मंगवावत रहे भाई। अरे बिट्टू भैया, अरे यार, तार हालत देख के हमका बहुत तरस आवत है। पकड़े ना बे। अरे पकड़े तो वही बे। ये पहले हाँ कमरिया मरिया वहाँ दोनों हो गया है। नहीं। अरे भाई, अरे ओ। कबे? हाँ। ते सरकारी नौकरी करबे? हाँ, कर लेबे यार। पढ़े है? हाँ, थोड़ बहुत पढ़े ही। कितना पढ़े अबे थोड़ बहुत? दोपहर में। दोपहर में? ये कौन पढ़ाई है जो दोपहर में पढ़े है तू? हैं? अरे यार, वो हमरे बाबू गए। हाँ। हाँ। स्कूल में छोड़ के आए। हाँ। सवेरवा। हाँ। और दोपहरे तक जो ना हम अपने चड्डी भाग मारे। तब? मास्टरवा सार बहुत मारस, मार के दोपहरे से भगा देस घरे। कहा जा तू बहुत पढ़ ले यार। अच्छा। स्कूलिया में हग मारे रहे? स्कूलिया में नाही बे। हाँ। तो? अपने चड्डी भागे रहे। वो मास्टरवा सार हमका फालतू मार के भगाए। स्कूलिया ओकरे बाप के रही होए। चड्डी के तो हमारे रही, हम अपने चड्डी भागे रहे, तो ओकरे स्कूल में भागे रहे। तू से मैं बोला था यार भैया। हाँ यार भाई, ये का सही ये तो सही बोलता है। आह, अरे भैया हो। का बा यार भैया, इनका पता चली कि मारे है। कहाँ गए रहे तैं बे? गए रहे भैया, खेतों में गाय परी रहे, उहे गए रहे। हाँ। ए, का हटा बे? अबे, ई खिसियान बहुत है। अरे यार कमल, तू खिसियान है यार, तू जाते यार, कपड़ा उपड़ा बदल के चला होते यार। अब कहाँ कपड़वा बा हमरे के? जौन रहन जमा के तो गए रहे, अब पेलवा दे। उनका सारे के नौकरी ना देख रहा, कौन जरूरत है मारे के यार भैया यार। तू तो दोपहर में पढ़ के गए रहे तो नौकरी देंगे तोका। अरे तो हम उतना पढ़े लिखे होए तो सरकारी नौकरी जाके ना कर लिए तो बोली बोला था तो सब यार, तो भैया हट यार। तू यार चला जा यार भैया जाने, इनका यार लिया जाए, कपड़ा उपड़ा बदलवा जाए, चला यार, खिसियान है, देखा। चला, जब इतनी दूर शहर से भाग गए तो हम घर चला जाए, तू सवेरा आता मेरे तेल लगा। कुकुर एक मुंह बनाया यार ससुर। जब तक लिया जाए, भिजवावा तो घर जाए, तो नहीं जाए पाए, कुकुर एक मुंह बनाया है। इस मारे यहाँ फैल जाए है सर। गाँव में जावे तो का भाई मरबो करिए। आ कुकुरो काट ले ससुर। कुकुर उकुर बहुत निकली हैं। हमार खाए बा गुस्सा अपने सबके ऊपर उतारता है। हाँ यार, चला यार, तोका हम लिया चलते ही। चला। तो सबका दिन आया तो बताओ। हाँ, हाँ, जब आया तो जाता है। राम राम भैया, राम राम, नमस्कार, सलाम वालेकुम। आ देख ले हो तो लाइको कह दे यार भाई, सब्सक्राइब कह के वह घंटी के बटनिया दबा दे, ताकि हम जितना वीडियो ना डाली ना, बतावा भैया हरे लगे जाना धन्य से पहुँच जाए यार। भाई लाइक सब्सक्राइब कइ दे यार, हाथ जोड़ के निवेदन है, बहुत मेहनत हम लोग करते ही भैया यार। मजा आवत होए भाई तो सब्सक्राइब जरूर कइ ले वीडियो ने। देखा करा खूब भाई, दोस्त यार में शेयरो कइ देवा करा, लाइक जरूर करे जावा करा, ठीक है भाई? ठीक। ठीक है, धन्यवाद भैया।